रातों का जगाइसी, नींदों का उड़ाइसी, रातों का जगाइसी, नींदों का उड़ाइसी, यही कलुआ पे दिल आया है, जौन हमका राती भर जगाइसी। का बताई, हमार कलुआ हुआँ जिहल मा बंद है, हम यहाँ बैठे बैठे चाह पकौड़ी खाए जाइत है। हमरे पेट में तो नहीं घुसत है, मगर का बताई, अब अम्मा के सामने कुछ कही न पाई। चाहे जौं कुछ हुए, अपने कलुआ के तो हमका छड़वइन का पारी। हमरी वजह से बेचारा हुआँ भूखा पियासा जिहल मा बंद है, कुछ तो करइन का पारी, कुछ तो करइन का पारी। चाहे अम्मा से चोराए के हम जाई सुल्लानामा करवावे। हमका तो लागत दखिनहा काकी से कही दई, कही दई कि हमका लइके चला, हमारे कलुआ से मिला लाओ, आ सुल्लानामा करवाए के ला आई। कही दई हम कौनो झगड़ा मोल नहीं लई था। का रे पुनमिया, अरे बनाए भई कि नहीं बनाए भई चाह पकौड़ी? ओतनी देर से दुआरे बैठिया गोरी था। अरे नानी, सीख लिया खाना दाना बनावे, टाइम पर सब कुछ करे। ससुरे।